की? हाँ, खाली मटर लाइ दे, इसे कौनो तरीका नाहीं है। चाय मने मटरवा खाए के बाद खाबा का? नाहीं जानते थे कि हम चाय और मटर दुनो साथ में खाई थे? हाँ, हमरे बेटवा के दिए, हमरे बेटवा के दिए मटरवा। अरे बूढ़ा, सबर करा तनी, अब्बे आ जाई चइया। बेटवा खाली तोहरे ही हो का, हमार नाहीं हो का? बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। जब तेरा बेटा स्कूल जाए, तब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा ऑफिस जाए, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। जब तक तेरा बेटा दूध पिए, तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा दूध पिए, तब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा कॉफी पिए, अब तेरा बेटा कॉफी पिए, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब बेटा तेरा मेरा है। जब तक बेटा पैसे मांगे, तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा पैसा मांगे, तब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा पैसा कमाए, अब तेरा बेटा मेरा है। अब तेरा बेटा पैसे कमाए, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। जब तक बेटा मम्मी बोले, तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा मम्मी बोले, तब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा डार्लिंग बोले, अब तेरा बेटा डार्लिंग बोले, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बड़ी आई हुआ, मेरा है, मेरा है, अब तेरा बेटा मेरा है। जब तक बेटा मेरा है, तब तक बेटा मेरा है, सुनियो। और का, ऐसे तोहार होई जाई? ऐसे मने बहुत वत्थु से पाले ही अपने बेटउआ के, ऐसे नाहीं तेरा बेटा होई जाई, जब बेटा डार्लिंग बोले तब मेरा बेटा है, तेरा है। हाँ, तोरे बहुत आवत है कुल कहे। हाँ, इहे कुल तो तोरे अइबे करी, करनी करतूत कुछ हइये नाहीं बाटे। हाँ, हमरे बेटवा का हथियाए चाहत हू, लेकिन केतनो तोहार कोशिशिया ना नाकाम होइ जाई, कब्बो कामयाब नाहीं होई, जान लिहू। अब बूढ़ा केतनो गुस्साइ ल्या, लेकिन सच्चाई नाहीं बदल पइबू। हाँ, कि तोहार बेटवा अब डार्लिंग हम्मे बोले, हमरा ही हुआ, जानू कि नाहीं? सहिए कहे है, जब तक बेटा पैसे कमाए, तेरा है। हाँ, जब तक पैसा मांगे तब तक मेरा है। हाँ, वो तो मतलबी हइये है, तो जब ये झरही चाहत है, इतने में हम्मे कुल में यह समझ में आए, जब तक बेटा पैसा मांगे तब तक मेरा है, और जब बेटा पैसा कमाए तब तेरा है। हाँ, यह समझ में आए, ते वही पुजारी हइये है, जैसे पहली तारीख आवत है तैसे ते झपटबे करत है, हाँ? तो तोर तो हम जनते ही। ई पहिले पुराने लोग झूठे थोड़ी ना मसलिया कहे रही ना, हाँ, कि माई टोवे अतरी और मेहरिया टोवे गठरी। हाँ, सहिए कहे रही ना, हाँ, गठरिया टोवत ही, ना पैसवे से मतलब बा ना। ये बूढ़ा गठरी ना टोवे तो करे का मेहररुए, हाँ? बिना पैसा के कहूँ गुजारा नाहीं रहत, जानियो, बिना पैसा के जियत है। हाँ, तू ही के बुढ़ऊ ना दिए तो देखी कैसे रह जात हिउ। हाँ, बिना पैसा के रह पइबू? अरे, पैसवा ना कमाए बेटा, वो तो महतारी बाप ना जिए दे, तो हम तो मेहरारू होई। हाँ, जानियो, बिना पैसा कोनो काम हो वाला है का आज? पैसवा ना कमाए कमाए दिए, तो देखी थे खिचड़िया जौन भेजवाई हुआ करकचवा कई के। हाँ, कहाँ से भेजो तू जब पैसवा नाहीं रहा तो बूढ़ा? तोहरे बहुत आवत है। मेहररुआ जब दमादवा पैसा दिया था बिटियावा का तो बड़ा नीक लागत है, मीठा मक्खन खान बूढ़ा। आ जब हम्मे पैसा मिले के रहत है, बटउआ दिया था, वो कुल छीन लेत हिउ। आ जौन बचत है थोड़ थाड़, तो तोरे बड़ा किनमिनी लागत है बूढ़ा। अरे मोटकी, सुबेरे सुबेरे हमसे लड़े ते आई जात है, हाँ? हमरे बिटियन पे काहे चढ़त है रे मोटकी, हाँ? हमरे बिटियन पे काहे चढ़त है ते? काहे से बूढ़ा, तू बिटियवन खातिन जियत मरत हू, अनेक सासे, उन्हीं नीरे सोवत हू तो कहा बनाई? का रे मोटकी, का बिना बिना करवासन के बाटे, हाँ? गौवा भर काव कहिए, हाँ? इज्जत आबरू बाय कि नाई, हाँ? हमार कुछ इज्जत आबरू बाय? बेच खाए है का कुल, हाँ? और का रे अम्मा, तहू बाटे, हाँ? ई जानवर बाटे, कुकुर से कम नाई बाय, झो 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 करे लागत ही। तू एका बराई दे चाही तू है, झूठे के मुँहे लागत हो। हे टिड्डा महाराज, अब तुहू का तोहरे माई का दोनों जनी का हथवा पकड़ के दोनों जनी के लतियाइब, जान लियो। मने हम्मे का कुकुर बिलार कहे हुए, हाँ? तू, तहार माई, तहार बहिन, तहार चार पुस्त कुकुर बिलार जानवर। हाँ, हम काहे बिलार? अरे जानवर तो वफादार होथिन, हाँ, जानवर वफादार होथिन, और ते जानवरों में नाई है, हाँ, ते जानवरों में नाई है, तोरे इंसानियत के नाव पे कोनो चीज हइये नाई है। बड़ा छोट के तुनको पर तोरे अंदर कोनो संस्कार सभ्यता हइये नाई कि कैसे सम्मान बड़ा कई जात है। नैहरे उहे सीखे है, तो उहे ते, उहे में करत है। हमार चार पुस्त जानवर हैं, तो तोहरे घरा भर बहुत शरीफ है ना, भीख मंगा लागत है सारे, हाँ, मंगता है एक नंबर के, हाँ, एक नंबर के मंगता है। ये दहिजरे के पूत नहीं ते, कुकुर, बिलार, जोकर, सांप, बिछिया, बिच्छू कुलिन, गोजर, गिरगिटान कुल सही, लेकिन तोन्हन नाई सही घर भर। हाँ, मन नैहर वाले भिखारी है नी रे, हाँ, भिखारी है न। देख, देख ले, हाँ, देख ले आपन माई पूता दुनो जनी शीशा में जाके चेहरा निहार के देख लियो। हाँ, भिखमंगा नाई, दर तर तर भिखमंगा तोन्हन लागत है, हाँ। का रे, हम भिखमंगा सुने रहन, दर भिखमंगा सुने रहन, तर भिखमंगा नाई सुने रहन। अब सुन ल्या बूढ़ा, तोहरे लोग दर नाई तर, तो लोग तर भिखमंगा है हो। हाँ, हमरे ओरा तर भिखमंगा कही जात है, तो लोग कोनो भिखमंगा से कम नाई हो। बियाहे में जेवर बिखो चढ़ायो दूसरे के, हाँ, तोहने केतना अब गिनावे लागी, गिनती नाई कम होई। तोहन भिखमंगन का पेड़ हो रे, हाँ, साड़ी लई गयो मांग के दूसरे के, हाँ, कम से कम हमारे अम्मा साइकिलिये दिही अगर दहेजे में तो दिही तो अबहिन चलावत ही ना, हाँ, जौन टिड्डे हैं ना, हाँ, कुर्सी छह ठू दिहिन, सोफा दिहिन, खटिया तूर डारियो, हाँ, ई कुल हमरे नैहरवे से आए रहा, हाँ, हमार नैहरवा भिखमंगा नाई रहा, तोहन भिखमंगा है, हमरे नैहरे से खिचड़ी आए नाई, देर नाई भए, तोहन भेज दिहा, हाँ। ऐसे कुल डुप्लीकेट रहा, जेवर बिक्का कुल नकली रहा या दूसरे का रहा, वैसे दुल्हवो जो रहा हुआ तो मंगनी तो बड़ा नीक रहा, तो कहाँ न कहाँ से हमरे नसीबी में लिख उठी ना है, बियाह उठी ना है। हाँ, नास नहीं तय हमार जिंदगी झंड होई गए। हम घमंड करत रहन अपने जिंदगी से, घमंड का झंड होई गए, जिंदगी हमार बर्बाद होई गए जब से जानवरन से पाला पड़ा। हाँ, हमरे मम्मी पूछी कि बहिनी हुआ अब की खिचड़िया में भैंस बेच देई? हम कहन कि नाई अम्मा, जब हमरे घरा में कुल जानवरे बसा हिन, तो भैंस का करे तू भेजबू? हाँ, हम तो जानित है ना कि ते आई के यहाँ और बड़ी जानवर बन गए है। हाँ, वह भैंसिया नाई भेजी तहर माई तो हमरे लोग दूध दही नाई खात ही, नाई जियत है। यही के नाते तो बूढ़ा मना किहन है कि तोहरे लोग पैसा खरीद के तब दूध दही खाव। आ कहूँ पैसा बिन दे के दूध दही खात हो तो इतना जांगर बा, जानवरन घतन लड़त हो बिना पानी घूट घूट पिए, तो दादा भैंसिया ले आए तो दूधवा पी पी बौराई जाबो घरा भर, तो हम मरबो करबो। यही के नाते हम भैंसिया नैहर वस नाई मंगाएन है। ऐसन बा भाई बहिन, अब हम चलित है, काहे से जानवरन के पालन में रहत रहत हमार मूड डिस्टर्ब होई गए। हाँ, अब भाई बहिन काव कही हम, आप लोग हमार चैनलवा सब्सक्राइब नाई करत हिन। हाँ, हमार चैनलवा सब्सक्राइब करके आगे बढ़ावे भाई बहिन।